अहि रे दादा, सुबह के 7 बज गए, अबे ई उठबे नाय भए दखिनैया। 8 बजे पढ़े जाए का, कैसे जाए? ई उठती नाय आए। दखिनैया, ए दखिनैया। का रे ललकी, उठती नाय आए, ई तो गजब घोड़ा बेच के सोई है। ई पढ़े ओढ़े ना जाए का? ए जिज्जी, ए जिज्जी, का बताई, अबे खानो ओनो बनवइ के है, सोवत ही हैं, घर्राटा मारत ही हैं इतना टाइम तक। ई ना कि उठ जाई जल्दी, काम वाम कई के फिर चली, नहीं तो खानो न बने तबो बूढ़ा कचर कचर करे लगी हैं अबहीं। बहुत नीक मास्टराइन, बहुत नीक मास्टराइन। One two three four, one two three four. बहुत नीक मास्टराइन, बहुत नीक मास्टराइन। आय, ई का सुनत हई रे? ई सोइते में पढ़त है। एके 7 बज गया, ई जाए ना तो पढ़े कैसे? अरे दादा रे दादा, ई का भवा? ए दखिनैया, दखिनैया, उठी जा रे, सुबेर होइ गया है। अब का सपनवे में पढ़त रहबे कि सही में चलबे पढ़े? अरे जिज्जी, तो गजब करे है, गजब खेला मचाए है। सपने में पढ़ लेती है, देखे पढ़े का जाए के जरूरत ही है। चल रे, एका नजदीक से उठावा जाए, नहीं तो का बोलते हैं, लेट हुई जाए पहिले दिन, तो मास्टराइन पढ़उबो न करिहैं। दखिनैया, ए दखिनैया, उठ, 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 सुबेर होइया, उठ। आई रे, अबहीं के तनिक नींद लाग रही, पता नहीं के मरि गवा, मुड़वा कचर कचर करत है हमरे। का करी हम? घुंघटा हो नहीं के, कब से उठावत हई, उठ, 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 तो उठती ना है। अगर हमार दिमाग खराब होए ना, तो भाई हम और ललकी छिदा के लइ जाके तोका पनिया के टेम्बुलुआ में डाल देबे। हाँ, तो उठबू अबहीं। इनके नींद इतना लागी है, चापे आए कि समझिन में ना आवत है, के बुलावत है, के नहीं। हाँ, बहुत अच्छी नींद आ रही, लेकिन पता नहीं के परेशान कर देस। ओ, ओ। अरे, बड़की जीजी तू? हियाँ का करती है बड़की जीजी? हमरे कमरवा में का करे आया है जीजी? का भा? कुछ काम रहन का? समैया देखा घुंघटाओ, समैया। आ कब से बुलावत अही, तू नाटक करती है, हमका उल्टा सीधा बोलती है। देखा कितना बजत है, 7 बजत है, 7। 7 बजे ले पसरी है तू, हाँ? का कहू जीजी, 7 बज के? ले, अपने सबका तो मास्टराइन के लगे पढ़े जाए का है जीजी। पहिले उठावे के रहन जीजी ना, कब अबहीं का उठावे लागू? अरे तोका आधा घंटा से उठावत हई तो उठते ना आया तो हम का करी? चल जल्दी फटाफट कुछ बनाए लेवा जाए, नहीं झिंकू के पापा हरे चिल्लइहैं। हाँ जीजी, चला जल्दी बना लीन जाए, नहीं तो वही नाश्तो पानी न मिले तब वो बिगड़ी जाए हुए। चला जल्दी। चला फिर जीजी, जल्दी जल्दी चला, नहाए लेई तो चलिया। हमहू चली कपड़ा उपड़ा बदल लेई तो चलिया। हाँ जीजी, चला हमहू चेंज कर ली फटाफट, नहा वहा ली, चली बनावना खाना वाना। ए जीजी, दतुला बहिनी के तो हमसे भूलिन गए। चलो उन्हों को बुला ली, नहीं तो कहिहैं हमका बुलउबे ना भई, भौजी हरे चले गई। चल जल्दी बुला लीजिए, चला जाए, आई के फिर खनो बनावे के परे, बनावे के है, आए हुए बनाए हुए। देर होइ गया है, अब छुट्टी होए तो आवा जाए, बनावा जाए। चला जल्दी बुलावा जाए दतुला बहिनी के। हाँ जीजी सही, ललका जीजी सही कहत हियाँ। चला, चला जाए, आए हुए तो खाना वाना बनाए हुए। हाँ तो चल रे, फिर जल्दी जल्दी बुलाओ। दतुला बहिनी, ए दतुला बहिनी, कहाँ बाटू हो? जल्दी आवा, चला। पढ़े न चलबू का? जल्दी आवा, चला। अरे भौजी, अरे हम तो कब्बे से तैयार रही। हाँ, तू सबको उते ना आया तो का करी, हम तो कब्बे से तैयार रही। चला, चली पढ़े। आ भौजी, ए भौजी, कितबिया तो लेबू का? का होए कितबिया? कितबिया का करेबू? अरे मास्टराइन देंगे किताब, आ रहन देखू नाही, जब प्रचरवा करे आए रहन है दतुला बहिनी, तब कहे ना रहन है कि किताब देंगे, तब का जरूरत है किताब उताब ले जाए का? नाही, का जरूरत है खर्चा करे का? हाँ जीजी, हम तो भूलिन गए। आए रहन तो कहत रहन कि किताबो देबे। अब का जरूरत है खर्चा करे का? पेनो पेंसिल कई जान दे, कह दे वो स्कूल का ड्रेसो दे। का कहत रे दखिनैया, कहीं अब सबको ये उमर में स्कूल ड्रेस पहिना जाए? अरे ये कपड़ा पहिन के पढ़ा जाए। का रे दखिनैया, ए उमर में वो स्कूल ड्रेस पहिनबे? पगलाई गए है का? ए लड़कन का बोलिहैं तोहै? भौजी, अगर दइहें ना स्कूल ड्रेसवा, तो हमार भैया, हम तो अपने लड़कियन खातिर लेत हुए, हमारे लड़कियन पहिनिहैं, और का, और खिचड़ी उचड़ी दइहें तो और मजा आए भौजी खाए में, तब तो प्राइमरी स्कूलवा होइ जाए, तब तो और मजा करा जाए। ला बहिनी, अबे स्कूल गई ना, पढ़ी ना, इनके खाए और कपड़ा का और लालच लग गा है। अरे चल तू दतुला बहिनी, नहीं लेट होइ जाए, पहिले दिन मास्टराइन बगाए दइहें। अरे भौजी, अम्मा हरे के लइ ल्या, अम्मा हरे न चलिहैं का? कल सबके नाम लिखवावा रहन है, तो सबका लइ ले जा। अरे हाँ दतुला बहिनी, हम तो भूलिन गए। हाँ भैया बहिनी लोग, हमरे घरे के बुढ़ियन सब नाम लिखवाए हैं पढ़े खातिर, तो अब सबका लियाए जाए के पड़े। अब देखा बुढ़ियन का पढ़त ही। तो सबको आवा भौजी हरे, हम अम्मा के बोलाए के आवत है, हाँ? ठीक है? हाँ ठीक है, ठीक है, चला। अम्मा रे, अम्मा, पढ़बे न चलबे का रे अम्मा? चल अम्मा। का रे दतुली, तोहका अम्मा अम्मा सुबेरे सुबेरे अलार्म लगाए है, हाँ? का भा? अम्मा, पढ़बे न चलबे का? अरे कल नमवा लिखवाई के आए रहे, चल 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 पढ़े। अरे हाँ रे दतुली, हम तो भूलिन गए कि आज पढ़े जाए का है। अरे हाँ, चल चल चल, चला चला जाए सबके। अरे मोटकी के देखा, मोटकी के देखा, जैसे लागत है बराती जाती है सज संवर के। का अम्मा, एक ही नई साड़ी पहिने, उहू म कहत या हम बराती जात ही सज संवर के। एक ही साड़िए तो पहिने ही। अरे जीजी, पता नाहीं है तोका, बुढ़ियन ना आपे सबका बहुत देखत ही, अपने बिटिया के ना देखती। का देखिहैं रे उनके, यही साल भर पड़ी रहत ही, का देखिहैं, अपने सबका देख देख गुजारा करे में। चल चला जा, नहीं लेट होइ जाए। अम्मा, अब चलबू कि ये सड़िया उड़िया देखबू? चला जल्दी चला। चल रे, हम कहाँ लेट करत ही, चल। तीनों भौजी लोग, चलबू ना का? चला जल्दी, का गुट्ट बनाए हो? अरे तू तो अउले दतुला बहिनी, आवत ही तबो कहत हिया कि का गुट्ट बनाए ही। आ तू सबको चला, आवत तो ही, और वो दू जनी कहाँ गई? अरे वो दोनों अम्मा आगे चली गई, चला जल्दी जल्दी। तो चला बहिनी। और भैया बहन लोग, कैसी लगी आपको ये वीडियो, बताइएगा। आप लोगों को अगर हिंदी में वीडियो अच्छी लगती है तो हिंदी में डालेंगे, और अगर अवधी में अच्छी लगती है तो अवधी में डालेंगे। आप लोग नीचे कमेंट करके बताइएगा हमें कि किस तरह की हम वीडियो डालें आप लोग को। चलो फिर चलते हैं, जय श्री राम। और हाँ, इस वीडियो का पार्ट में आता जाएगा। अभी अब कितना पार्ट बनेगा ये तो नहीं बता सकते हैं, लेकिन 10-15 पार्ट जितना हो सकेगा मैं उतना बनाने की कोशिश करूँगी। और इसमें अच्छे अच्छे कॉमेडी और अच्छे अच्छे जोक डालने की भी कोशिश करूँगी। हाँ भैया बहिनी लोग, सब्सक्राइब कर ला चैनलवा।